आंगने मा ठाड़ी हई रनिया, ता पिया से अरज करई, पिया से अरज करई हो। पियवा खिड़की लगौत्या जाली दरिया, नौरंगिया हम झाँकब, नौरंगिया हम झाँकब हो। अतरी बचन सुने पियावा ता रानी से अरज करई, रानी से अरज करई हो। रनिया नहीं तुहरे गोदिया ललनवा, नौरंगिया कैसे झाँकबू, नौरंगिया कैसे झाँकबू हो। अतरी बचन सुनी रनिया ता बहुतई दुखिन भई, बहुतई दुखिन भई हो। पियवा नहीं हमरे गोदिया ललनवा, नैहरे चली जाबई, नैहरे चली जाबई हो। एक बना गईली, दूसरे बना, तीसरे मैया बना, तीसरे मैया बना हो। का भा बड़की अम्मा, काहे हैरान होइ गए हमका देख के? अरे कलुआ, कहाँ से तोका ई गवनैया आवत है रे? कहाँ से तै पुरवा दिस हमार गवनैया? तहूँ गावे जानत है कलुआ? नाही, नाही बड़की अम्मा, हम गवाऊ जानी थी, बजवाऊ जानी थी, सब कइ ली थी, जानी बड़की अम्मा। गाई, बजाई, नाची, का नहीं करी थी हम। बस खाली केहू को देखाई तना बड़की अम्मा, और तो सहुरवा सब काहू के बा भगवान हमें दिहे हैं। घबरा ना बड़की अम्मा, जब अपने बेटौना के बियाहवा करबू ना, तो तोरे बेटौना के बियाहवा में बड़की अम्मा 10 दिन पहले तोरे घरे टिकान डारब। घबरा ना गावे बजावे नाचे के ताई। आ तू वही अभी फिर जो ना, वही मोट मोट आधा आधा किलो के रोटी पोई तू बैठे बैठे हम खाबे। और नाचब गाउब, हाँ बड़की अम्मा, भले रहे ना? हाँ, हैजा कटऊ, पेटे पे तू रहबे करे ठऊ, पेटवे पे तू टहरबे करत है। बताउब दखिनही से ना, तो तोहार मुँह से कीड़ा कुचले, एका जान लेहा। एक दाएं जहाँ दखिनही से बताएन, तहाँ तोहार मुँह से कीड़ा कुचला जात वैसे कुचले। घबरा न कलुआ तू, तू बहुत काबिल हौ ना, तू चिंता न करो, तोहार बताएन, घबरा ना अब। अरे तो तू ही तो कहती है बड़की अम्मा, तो कहिया कलुआ गावे लागी तो बताओ तो वही, हम तो बहुत दिन से गौनई गाई थी। का करी तुहे ना सुनाई तो, तू ना जानत रहे पहले, और तो हम गौनई बहुत दिन से गाई थी। यानी बड़की अम्मा, तो का करी? का सेत में इतना तोहरे घरे गौनई गाऊ बात है रोज? सेत में इतना ना गाऊ हम। तो तू बहुत सुंदर रोटी बनावत सुने ही। आधा आधा किलो के मोट मोट बढ़िया बढ़िया। हाँ, देखा थी बड़की अम्मा, अगर तोहरे हाथे के रोटी आधा किलो खा लेबे ना, तो किंचा जौन कम मोटा नहीं, और मोटा के बढ़िया गहचौआ कोल्हू होइ जाबे। कोल्हू। सही में कहा तही। तो हमार फुलगेनवा हमका देखे ना, तो कहे कि हमार तो कलुआ मोटाई गा, मोटाई गा। जवान होइ गा हमार कलुआ। तो का पता हमर से तो बियाह कइ ले फुलगेनवा। जौन 10 मनई में एक बेटा है ना, हमहू गाँव भर में रड़ुआ ही। सारे के हमें केहू पूछबे नहीं करते। कहा कि कलुआ सार करियठा करियठा बा, का के साथे बियाह करी। फुलगेनवा के चक्कर में पड़ा ही, पट जाए तो पटिन जाए बड़की अम्मा, नहीं तो नाही नहीं है। अहा हइया तू, वही लायक हइया अहा। तू लफंगा है, लफंगा, तो तुमका केहू न पूछे। पहिल बात तो तू करिया करिया बाटे, दूसरे नाटा नाटा बाटे, तो तुमका तोरे ऊपर लौंडिया न मरी है तना, कि लौंडिया कूद परी है। वह फुलगेनवा भतार काटी हुआ तोरे ऊपर लोभे, वह बा नाटी नाटी, चार बीता का है। वह तो साथे बियाह चाही जान करे, और तो बियाह तो केहू करे ना। मेहरारू में खर्चा लागत है, ऐसे ना होता बियाह गवन, जाने? ओका लाइन मर्दई ना है ना, खर्चा मटावे के चाही। कमाई जात है एक्को दिन कहूँ, देश परदेश निकसन कमा कहा तू है, उछिन्नी काटू, तो ऐसे तो मेहरारू रही है। तो मारत है हमारी इज्जत के एकदम धज्जी उड़ा देती है धज्जी। चली बात कौनो और चलाई, नहीं तो मैं एकदम से जौन ढकी है ना, वो का उघार के बहाए दी है। ये जौन मनई है, इनका तो हम जानी थी बड़की अम्मा का पनी। ये वही मकई ही, ये बदनामी करावत ही बस, और कुछ ना करती। पता, हमारे काका दादा हरे, चाचा हरे लखत हैं, कहत हैं, "ये गजब कलुआ के बदनामी होती है।" तो भैया हर हमार बदनामी न कर दे। कलुआ केतना नीक बेटा है ना, कहूँ गाँव में हइये न होइए, मुला का करी, अपने बड़की अम्मा की नजर में तो हम खराबे ही, और तो हम अपने जान में तो बहुत नीक बना कोशिश करी थी, लेकिन का करी, हमें केहू बनाई ना देते नीक, और बने तो बहुत कोशिश करी कि नीक बन जाई, केहू हमें कुछ कही ना पावे। का हरिया फुसुर फुसुर करत है रे कलुआ, अकेले मुँह पिछवा कई के बगलिया का। आ रे कलुआ, का भरे? अरे बड़की अम्मा, एक जगह चलैया रहे तोर साथ। हम कहीं जाई देखी तो का पता बड़की अम्मा चलबे करे। यही ता तोरे लगाएन बात तो कुछ और चला दी, देखे हुए आएन तो। तो का करी बड़की अम्मा? चलबू कि ना चलबू हमरे साथवा? कहाँ जात है रे कलुआ? कहाँ जात है बताओ, चलबे काहे ना? कहाँ जात है? अरे बड़की अम्मा, वही घुरहुआ का हम कलिया देखेन, सरपुतिया बहुत फरी रही भाई, बहुत तरोई सरपुतिया फरी रही। अरे चल तू, हम कहा था झाँक के आवत है, घुरहुआ आज घरे खाना खाता है। अरे तरे में चल तू तो बड़की अम्मा, राम दे कहा था यह झौनी सरपुतिया तोड़ के और लइके रपटउआ भाग आवा जाता है। जानी बड़की अम्मा, तरे भर तो खाना ही खात रहता, बस खाली जाए आवे देरी बाय बस। चलत हुआ तो नहीं, एक काम तोका आइन बलावे। अरे हे रे कलुआ, सही में तै तो कहत आज एकदम सही। कलुआ, हम काउ बताई रे कलुआ तुमसे अब। हमरे लगे पैसा ना न एको रुपया सब्जी लावे का, यही जान लिया कलुआ। अच्छा ला तूर लावा जाए एक झौनी सरपुतिया और नहीं तो 2-3 दिन तो खावे जावा जी कलुआ। यही जान लिया कल्लू बेटवा कि आज 3 दिन होइगा, हमरे सिरका रोटी उहे खाए के मिलत है, पैसा बिना सब्जी ना बाजार से आवे पावती है। चलते तूर लावा जाते तो वही का सब्जी तरई सरपुतिया के बढ़िया बनाइत और भात बनाइत तो खाए में बड़ी मजा आवत है कलुआ। और चल तूर लावा जा चुप्पे से। ए बड़की अम्मा, वही तो हम तुमका आइन बलावे। हम कहन चाहे केहू जाए चाहे ना जाए, लेकिन बड़की अम्मा जइहें हमरे साथे। वो तो बिना गए मनबे न करिहें, जइहें जरूर। चल कलुआ चल जल्दी, नहीं तो घुरहुआ खाए के पता लागे खेतवा पहुँच गा तो अपने सबके कमवे गड़बड़ाई जे। चल जल्दी तूर के लाई। अरे हाँ रे कलुआ, ई तो बड़ा सुंदर घुरहुआ सरपुतिया बोए बाय भाई, बहुत सुंदर झालर दई के बोए बा, बहुत फर फर लटकी बाय, बहुत बढ़िया फरी बा। चल तूर तूर जल्दी से परारिया में भर लेन जा, मुड़ा धई के लेके भाग चला जा जल्दी से। वही से हम तुमसे कहत रहन बड़की अम्मा, लेकिन तू सुनत ना रही एक्को बात हमार। आ कहन चला जल्दी से तूर के लेके आ जाए, आ जल्दी जल्दी तूरा, नहीं तो घुरहुआ खात है घरे खाना। अब जहाँ खाए भो तहाँ सरपत्ता आए ही जान लियो, रात दिन खटिया डाल के यहीं रखावत है, एक दिन नाय रतिया दिना पाई बैठा रहत है ठैया से, एक्को मिनट का सुआवत ना। आ जैसे अखिया झपके वैसे केहू न केहू पहुँच जात है, यही से उ सोबे बंद कर दे बा घुरहुआ। का जानी कहाँ से आज खाए चला गवा छोड़ के, और जल्दी से यहाँ से डोला तना है। सही रे कलुआ, तब तो तूर जल्दी से भागा जाए, नहीं तो आई जे तो गजब होई जे गजब। भैया, लयू न जाए पावा जे, और चार गारी, चार बात, चार डंडा अलग से पावा जे, है नाही तो यही जान लिया कि भाग चला जाए झट से तूर के। तूर ले बड़की अम्मा जल्दी अभी, लपक लपक के तूर बड़की अम्मा, सरपुतिया लपक लपक के तूर बड़की अम्मा। अरे कलुआ का बताई, आज तो बड़ी मजा आए सरपुतिया का सब्जी और गरम गरम भात खाए में। आहा, लाई चली बस फटाफट छोल छाल के काट कूट के बस बढ़िया तीत तीत छौंक दी छनन मन। बढ़िया सादी सादी सब्जी, एक पुड़िया मसाला डाल के बढ़िया सब्जी नंबर एक के बनाउब रे कलुआ। आहा, मुँह में पानी आएगा बिना खाए सारे के खा लिए, अब तो कितनी मजा आए खाए में। ए, आए हो सरपुतियवा तूरे लियत है, आए? आवत ही रहि जा, रहि जा, आवत ही। बिना मारे छोड़ब ना। हम एक सेकंड की ताई डोले ना कि आग फाट परत गयो चोरवो। अरे बड़की अम्मा, अरे लागत है घुरहुआ आएगा। अब का हुए बड़की अम्मा, अब कैसे भागा जाए बड़की अम्मा लइके सरपुतियवा? अरे दैया रे दैया, अब का करी बड़की अम्मा, ई तो गजब होइगा। अरे चुप रह कलुआ, चुप रह, ते बोले ना, बोले ना, चुपाई मारे खड़ा रहो बस। अब हम बताई थी, अब बताई थी, घबरा ना ते कलुआ, आइडिया हम निकाल ले, तो चुपाई मार के खड़ा रहो बस। रहि जा ससुरऊ आइ गएन, अब्बे तोहार बताई थी। जैसे किंचब घरे ले गएन खाना खाए, कहेन जई खाए आई, वैसे सरवा न जनी कहाँ से आके फाट परा। देखत है एक पलरी तोरई तूरी डई सार, एक पलरी तोरई तूरी से। एक सारे की असनाए दई मनई के डेरिया है। हम जानत रहेन आज कौरुआ से ससुरी यही ठाई यारी बगल मनरातै रहा। घातै निहारत रहा, कब ये हटाए ठाई से, कब जल्दी आई हम हियाँ फाट परी। जैसे आज डोलन एक सेकंड की ताई, वैसे ससुर पहुँचाया एक न जनी कहाँ से। तू डे से तनी सरपुतिया जाए के। अरे घुरहू भैया, तू ही बोए रहे सरपुतिया ई। का बताई भैया, एका हैजा काटे के बहुत रोकी थी। एका हैजा काटे के तना रोकी थी, दौरी आवत ही आगे आगे आवा, पलई लइके पाछे पाछे आई, तक कही तक कहाँ के जात है दौरा लहे पलरी। रोकत का रोकत हैजा काटा पहुँचत पहुँचत रही तोरई तूरी डाइस। इहे माना कहता जान चट्ठा मारी एकरे झांवर आई जाए। एका भगवती माई धरत रही जौन। इतनी सरपुतिया घरे पिछुआरे बोई बाय, लेकिन ई उछिन्नी काटा, ई आन के बिना एके तूरे, एके चलत नाय। इतना रिगिरी बाय हैजा काटा। ए कलुआ, चुपाई मार के तरुआई ले ले जतई तूरे बाटी, भाग जा हियाँ से। भाग जा नाहीं बताए, बहुत मारब, एका जान लिहिस। अरे भौजी, का बताई, तोहरे मुँह लखी तहा नहीं, अब्बे इनका जवन मार मारित कि मारा ना गो होते कहियो, अब्बे इनका कचरित अब्बे हम आज। अब्बे लथियर लथियर यही ठाई मारित अब्बे इनका हम। लेकिन का बताई, तोहरे मुँह लखी ता भौजी, जानियो, ये जौन बाटी दखिनहा तोहरी छोटका, ये आपन गेद गदहरा ना संभार सकती कि लाओ संभार ली। ई ससुर आए के एतरी सरपुतिया तूर डाई साला। बताओ हमार, अब तोहरन मियल व्यवहार से चाहे जानन का हम ससुर का छोड़ दी। अच्छा हे कलुआ, पलारी उठा, चुप्पे लेके भाग हियाँ से, भाग हियाँ से, कहियो देखाए ना पइसिया नहीं, बहुत मारत नहीं आज की बात। चुप्पे लेके पलारी भाग हियाँ से। ठीक है बड़की अम्मा, चला जात ही, अब ना हम कहियो हमन के कहे ना। जल्दी से जा हियाँ, देखाए ना पइस, इतनी बड़ी गलती कर डाई से आए के बिना पूछे जाँचे। बताओ, यहू बेचारे इतनी मेहनत के बोए जोते हैं, तो का जान नाहीं परा इतना। बस चली घुरहू भैया, तब बताई इनकी महतारी से आज। इनकी महतारी से शिकायत करब, घबरा ना तू भैया। ई बहुत हैजा काटा रिगिरी बाय। अब कुछ कहते ज्यादा बोलते ना, तो रतिया में उते हैजा काटा, जौन है तोहार पेड़वा काट देते जरिया से। यही से भैया एका कुछ कहा ना करा, चला लइगा जौन लइगा 2-4 किलो, ओके बाद तोहार फरी नहीं है वहीं, तूर लिहा जेतना तूर पाए भैया, भले ना धरा है तोरैया नहीं तो बहुत रिगिरी बा, यही जान लिया, जाने का जानी के यार रोक दे रहा। गवा हवा के तरही से जरिया जरिया काट दे और खूब फुलान कोहड़ा रहा। और जब दोपहरिया परी तो हम पाती मुड़ भुलाई जाते तो कहत ही का बात या देखें तो तरे से ओके कोहड़वे काट उठा रहा। अरे भैया हम तो कहें जा तोहका बीमारी खाए लिए, अस रिगिरी गेदहरा कहूँ ना देखे रहे में, मुला अबकी पहली बार देखेन। वह निहा दिहा कलुआ के भैया, अरे वहाँ का ना, लई जा, लई जौन लई जा दिया, अब आज के बाद हमें का आवाइन न दिया हम। चला भौजी, भले ना फिर रोकाएन हम, सारे का लई गा लई जाए दिया, लेकिन भौजी देखियो रहे तब पेड़वा फुरे काट दी हमार, बोले ही इतना। यानी भौजी, हम तोहरेन भरोसा यही, नहीं तो कहाँ ले हम रखावा करबे रे, कबो खुद सोबो तो करबे, पता लागे सोई जाई, आवे जरिया से काट दिए, काहे में ना होई हम। इतनी बड़ी बड़ी तोरई फरी बाटे, सब हमार झुराई जाए तोरइये। अब सोची तब कि बजरिया के तूर के बेचैया ही, इन चक्कर राय जात त लगे बेच दी, तब नरम ही है ज्यादा, बतिया का करी तोर के खराब जाई। जाना घुरहुआ के सरपुतिया खूब बोई बाटे, अब बहुत फरी बाय। चली ऐसे चलत ही तो चार सरपुतिया ले चली तो न होए अलुए में डाल के बनाए लिए, देखी तो केहू बाय ना। अरे भैया तू निश्चिंत रहे ऐसे, तू हियाँ ले आवे न पाए हैजा काटा। तू घबरा ना, बा उनकी महतारी शिकायत करब आज हम चलत ही। और उ तो आज धोखा में हियाँ ले भाग के चला आवा, नहीं तो का हम आवे दीदी थोड़ा पहुँचत पहुँचत कई सरपुतिया तोरे के तूर डाई। जाने भैया, घबरा ना तू। हमें तो ऐसे लागत है बड़की जिज्जी आई है का तूरे। हमें लागत है जेकर खेतवा है उ पहुँचा बा। चला ऐसे देख ली, घूम ली से मिल ली, देखी तो का कहा थी सब। नहीं तो ये कहिए कि ताड़बाजी में आई रही तूरे चोराई के। देखी है तो ऐसे जाई के जैसे भेंट मुलाकात के जाई, का पता मिलिन जाए दो चार तोरई। अरे बड़की जिज्जी, तुहूँ पहुँची बाटू। वाह बड़की जिज्जी, हमार सोच बहुत सही निकली। ऐसे घूमत घूमत जात रहन बड़की जिज्जी, तोही नवजिया सुनत से घूम आयन। हम कहेन लाओ चली बड़की जिज्जी के भेंट मुलाकात कैली। अरे ललका बहिनी, तू कहाँ चली हो, कहाँ जाती है? ये बड़की जिज्जी का बताई नहीं, सुनेन कि घुरहू भैया कहे में सरपुतिया बोई बा, आ खूब बढ़िया लटकन लगाए बाटे, बढ़िया लटका लटकाए बोए हैं। हम कहेन जाई देखिए त, जाई देखिए कैसे तो गाड़े बाटे, बढ़िया से झलरिया लगाए हैं कैसे सरपुतिया के। वैसे अगली सलिया का हमहू लगाए थे बड़की जिज्जी, यही से आए नु है देखे, आ बड़ा सुंदर झालर देहे बाटे घुरहू भैया तो। आए बड़की जिज्जी। हाँ बहिनी ललका, लटकनवा झलरिया तो खूब बढ़िया लगाए बाटे, फरी खूब बढ़िया फर फर लटकी बा। अब बहिनी मुला टोना ना लगाए, नहीं तो का टोना लगा दी, झुरा जान के सरपुतिया पेड़वा सब। अब का बताई बड़की जिज्जी, टोना के तो ना कह सकित हम, तो ना तो सकत है, सरपुतिया काहे से फरी वहाँ खूब बढ़िया, काहे से जगह ऐसे हम कह देहे रहन, उनका सरपुतिया झुराए गए रही बड़की जिज्जी, यही से हम बताई था कि कह ना सकित झुराए सकत है। तो नाई सकत भाई, फरी है खूब बढ़िया। आ ये झलरिया देखे आए, नहीं तो का करे आए तनके भैया के खेतवा में हम। अच्छा, तो हमरी सरपुतिया में टोना ना लगाओ जाए सबही, ले जा दुइ चार ठी सबही, अपन सरपुतिया ले जा, सब्जी बना के संझा खा लिया जाऊ, लेकिन टोना ना लगाओ जाऊ, जा ले जा, तू ले जा सबही। काहे का टोना लगा के रहा हमरी सरपुतिया में, नहीं झुराई जे का करबे हम? ये कहा भैया फिर लेहे जाबे, जब दिया ता तने वथु से, तो का हम नाही कहबे, हम लेहन जाबे, ले जाब दो चार, एक रोज का सब्जी होई जे।